तू कितना देबा, तू अपने खुशी से बतावा। एकर पूरे पार ना? हाँ। हम देब 500 रुपये। 500? हाँ। एक काम करा, नगद दा, 400 तो अब्बे दे, हिला के दे। ठीक, लावा गूगल पे कइ देत बाटी, हाँ। करा, नगद चाही 400। यार, तुरंत करत बाटी। भेजा। अरे राम हो राम, हमार ऊख ना तोर तोर एकदम खड़हर कई डारे हत गएन है। बोए रहे त केचनी गझिर रही है, अब देखा कुछ सोंकई सोंक देखात बा। आए का बहरी मनई आवत हेन? हाँ, विदेश के मनई थोड़ी ना आवत हेन, ई गाँवे के मनई हन जौन आई आई कुल हमार ऊख तोरत हत गएन। लेकिन अब हाँ गलती से केहू के नाम निकल गया त कहिया तू हमका देखे रहू, हमका पकड़े रहू, जब धरू पकड़ू तब कहू, तब कहू हो, आवत जा झमीरा खावत ही आपन ऊख। अरे मोरे माई रे माई, दहिजरा के नाती, हे नास पीटा। करे, तोका देखात नाहीं हमार पूरा समय उखिया उजार देहे ताई। काकी हमार बहुत ऊख चुहे के मन कहत, दे दे तू हमका 20 ऊख। 20 ऊख नदी के गाड़ू तोहार चुहे के मन करत है, जहर खाए के नाहीं मन करत है? नाही, हमार ऊख चुहे के मन कहत बा और ताजा गुड़ खाए के मन कहत बा। हाँ, हाँ, फ्री में तो तोहार चुहे के मन ही करे। अब हाँ कह दे भैया 1 किलो गोड़ देना, तोहार नानी माई कुल मर जइहीं। तोका दे के ना आए ने? नाही, एक्को ऊख न देबई। तब का फटा साउंड से बोलत हुआ? हाँ? हाँ। फटा साउंड से बोलत ही? और का? तू बड़ा निक के गावत है का? अगर नाई दे के आए तो फालतू बकवास ना करा, ठीक है? तोका हम बोलाए हैं कि तू गावा हमरे लगे बकवास करा, तू तो खुद ही आया है। हमारा हमार निपोर दिया ऊखई। हाँ, तो एका खड़ा कइले है। खड़ा कइले। जा हियाँ से हटा भागा। मरियाड़ू नहीं ते। मारेन हमार सत्यानाश कइ देहन, कुल ऊखई तोरी डायन है। ए, अरे राम हो, ई कैसे खड़ा होए? अरे। ऊख नाई देत हैं चुहई हमका ना। आज राती का अब पूरा बोझे के बोझ ऊख तोड़ ले जाब और गाँव में ऊख के भंडारा कराई देब। कुल लड़किया जवन आए पेट भर के ऊख चुइहें। हाँ, और अगर केहू व्यापारी वगैरह मिल जाए तो इनकर पूरी ऊख बेचू देब हम। ऊख, ऊख बिचाए भैया, बेच ला, बेच ला भैया, बेच ला, जेका अपन ऊख बेचे कोई बेच ला। अरे हे काका। हाँ। हमार ऊख बिचाए। अच्छा, ऊख तहार बिचाए? हाँ। कहाँ तहार खेतवा है? हमार खेतवा? हाँ। वाह, वही देखता जौन शीशम के पेड़ देखता, वही के लगे बा। ओ तो बहुत लम्बे है। तो का चाहता, ऊखिए कटवाई तोरे घरे भेजवाई दे? नहीं, चला अपन खेतवा दिखाई दे तो। हाँ, तो चला देख ला, ई हंडिलिया लेके चलबा का? काहे ना ले चलब, इहाँ छोड़ देबे, कौनो सारे चोराई लेहन तब। कौनो सारे चोराई लेहन, हमरे गाँव में चोर नाई है, ठीक है? और खेते में ना तोहर साइकिल ना जाई पाए। काहे के, रोड नाई है का? कहूँ खेते में रोड होत है, पागल हा का? अरे हमरे से एक और ते इतना मोट मोट चकरोट है। हमरे हिये ना इतना पातर पातर मेड़ है, हमरे गाँव के मनई बहुत नीच है, उहे मेड़वा धई धई छाटत ही, मनई चला जाए, उहे बहुत बड़ी बात बा। हम जानत बाटी सबसे ज्यादा तुहिन होबू मेड़ छटनी। ज्यादा जिन बोला, वो बड़ ठीक है। देख हम तहार पट्टीदार ना हो, तोसे झगड़ा ना करो। हम अही व्यापारी, ऊख खरीदी थे, चला अपन ऊख दिखावा। हाँ, तो चला देखा ना, एक हंडिलिया ही रखी दे अपन। ठीक है। अरे, के सोलारा का खड़ा कइ दे। अरे, एकर गोड़ टूट गया है। गोड़ टूट गया है एकर? हाँ, प्लास्टर बनवावे के बाटे भियान डॉक्टरी में। तोरो टूट जात तब बढ़िया रहत। अरे, हमार कैसे टूट जाए गोड़ा? ए हमार बूढ़ा हईन, इन्हीं से बात कइ ले। ई बतावा केतना रेट लेबू पूरे पर, एक दाम बताओ, क्लियर हो जाए जोने बात। रेट? हाँ। अरे केथुआ के रेट हो? अला इनका बतावा केथुआ के रेट कहत बाटीन। अरे अम्मा अपन उखिया ले आई बाटेन। अरे राम हो राम। चुप रहा, हम ही व्यापारी, खरीदी था ऊख। ई बतावा तोहरे ऊखी के केतना दाम लेबू? चला देखवा खेत। के कहे हम ऊख बेचत ही? ए, ए, ए। ए, ए बहुत मलिकाना पुजावत ही देश कमाई नहीं ते। क्यों रे? उखिया बोए बाटी ओका जवन है पेड़ ओर न जाए, गुड़ न बने, हमरे नौ ठे बिटिया हैं, खिचड़ी घुघरी न जाए हो। अरे तो मैं से थोड़ थाड़ बेच ही देना, का कोई बिटिया खिया उठाए के दई देबू? हाँ, साल भर पानी पिए के न जोगाई जाए। एक छकहा लड़के पैदा कइले हो, बुढ़ऊ तोसे बहुत ज्यादा ही प्यार करते हैं, का जौन बिटिया बिटिया हो आए हैं। हाँ, करत तो रहबे करे। करेन है। करत रहबे। अरे हम कहा थे गुड़ फुड़ बाद में बनाओ, पहले ऊख बेच ल्या, मोटा मोटा पैसे छाप ल्या। हाँ, पैसा छापला, पैसो तो मारा तही रोज इनका साड़ी लुग्गा चाही निक निक के। हाँ, तो काउ करी? पहिनी ना, चार दिन के जिंदगी है, मनई अच्छे जी ले। का पता जो ना भगवान खिए चला जाए तो अपन शौक सिंगार पूरा कइ पाए क्या? हाँ, बिना खाएन तो जीबे करबू ना, खाली सजे संवरे से ना काम चले। हे! का? दुनो जनी देखा, लड़ाई झगड़ा ना करा। ई बतावा, ऊख बिचाए के ना बिचाए, क्लियर बात। ऊख ना बेचाए भैया हो, मलकिन हम हिया ना, यहीं जो तो लिया क्या यहीं। ढेर के मलकिन बनत रहू, जब ऊख ना बिचाए का हमार ना, अब फालतू टाइम बर्बाद करू, हैं? अरे चला हम बेच देत ही, चला। दो चार ठे दइन देबई। दो चार ठे ना चाही हमें, अब पूरा पूरा खेत लेत हम। खेत लेत हम, सोचे चूहे बरे हेरत हैं। गजब बात करत हो तू, हाँ? जा, आज के बाद आया जिन। ठीक बा, ना आउब, लेकिन समझ लियो। बेचे के ना रहे ना, केहू का आलतू फालतू ना बोलावा करा। हमका का पता, हम कहे इतना मजे क ऊख बोए हन बेची है, ये हम चली तोहे लिया के। चश्मा लगाए खोई गइन मट्टराइन, सहूर कुछ ना आई है। अरे हमरे आँखी कम देखात है, जा काटू। खाना बन गयो अब रे? हाँ, खाना बन गयो है। एक काम कर, जे तई ऊख रखाऊ, कुल ऊख कुल मिली ने तोर लई जात बाटे ने, इतना देर रखावत रहे, बिया के हमरे भूख लगा बा, हम जात ही खाए, तब तक जा तू रखावा। ठीक बा, रखावत रहा, हम खनवा लइके आवत हई। अरे, यहाँ खेतवा में ना खाब, जात ही हाथ गोड़ धोबे, हुआँ कुल मार हगा बाटे। हाँ, तो चलिए, हम हगा रखाई हुआँ। नाहीं, ऊख रखावे कहत ही, हगा ना रखावे कहत ही, जा तू, हम जात ही घरे नहाई खाई के आवत ही है। ठीक है, जा। हम तो सोचे बुढ़िया ऊख थोड़ थाड़ बेच देना, अपना बरे ए साल कुछ गहना बनवाइ लेत मोटवार, लेकिन बुढ़िया बड़ी दलिद्दरिन क्या। अब दोस्त हो। हाँ। अब मंजौका वाले हम गए एक ऊख मांगे चुहे के ना, हमका दिहिन नाहीं, नहियाइ दिहिन। ये तो यार बहुत बड़ी गलती कइ दिहिन। बहुत बड़ी गलती के हन, बहुत बड़ी गलती के हन। अभी बताओ इनके साथे काउ कइ जाए? हम बताई? हाँ। आज रात में चला जाए, माचिस लेके इनकर पूरी ऊख फूंक दिया जाए, बर जाए। नहीं यार, हाँ। केहू खड़ी फसल जिन फूंका। तब काउ किया जाए? अच्छा, ये बताओ, उनकर ऊखिए फूंकबा त हमार तोहार कवन लाभ होए? जब से वो हमका नहियाए हैं ना, ऊख ना देहेन ना, तब से तू जान हमरे करेजा के अंदर आग जलता है, बदला के आग। वो बदला का आग एस करा ना। हाँ। आज दसन बोझ ऊख इनकर जवन है तोड़ के अपने घरे में धइ लिहा जाए। हाँ। और रोज एक ऊख चुहा जाए। यो प्लान सही बे। ई प्लान यही नाते सही बे। हाँ। अपने से एक अर्थे हुआ है, ओ जरबो करी हैं, ऊख चिल्लाबो करी हैं। ऊख के रस पी पी बॉडी बनवा जाए। ए तब। आओ चला। चला। का भौजी, हियाँ काउ करत हू? अरे हमार बुढ़िया है ना, हमका हियाँ छोड़े हैं ऊख रखावे बरे, उहे ऊख रखावत ही, अउ का करब? फालतू है, तुहूँ ऊख सूख रखावत हो, घामे में करिया होइ जाबू एकदम। बतिया सही कहत हिया, लेकिन अपने बूढ़ा का जो है आज्ञा के पालन करे के पड़त है। अरे तोहार बूढ़ा थोड़ी देखतन कि हमार पतोहियो ऊख रखावत कि नाय रखावत बाटे। अरे मान ला अगर आई जाई, अगर हम ऊख न रखावत मिले तो हमें कूट देही जहाँ पे। अरे भौजी, वो देखत हो पियरा फुलान बाटे, चला खूब बढ़िया से हार और पहिन के रील बनावा जाए, फोटो वोटो लिहा जाए, फालतू में बैठी ऊख रखावे। हाँ, बात तो सही कहत हो। हमार बूढ़ा जब अही ना तब देखा जाएगा। ये चार ठी ऊख बोए हैं जानो, हाँ। यही पर एकदम मरी जाती हैं। बताओ आज के जमाना में ऊख के पूछत है? उहे तो खाए पिए वाली चीज है, मान ला एक आखिर केहू ले लेस तो कौन बुराई होई गई? जानबू ना, बड़ी सुमकट बुढ़िया बाटे, ओकर इतना सामान ना रच्चो जाई ना पावे बेच। अगर रच्चो सामान ओकर खराब भवा, हाँ। तो जान ला घर में बवाल मचाई दे। अरे तहार बुढ़िया कंकाइन यहाँ एक नंबर, पूरा गांव झगड़ा कइके रहत है। अरे दलिद्री नहीं, दलिद्रीन के बिटिया है, जब नैहर में कभो कोनो चीज आँखी देखे होई, रान पड़ोस में कुछ देहे होई तब तो जाने। हाँ, दूसरे के सामान लेके रहे ना, लकलका के ले लेही, लेकिन आपन देख रहे। भगवान जाने दे ना आपन एको सामान तोहर बुढ़िया। हमार बुढ़िया तोहरे अंगुरी पे ना कटी नून न छिड़के जहाँ दर्द होए जानू। उहे तो चल आपन से चल जाए, जब तोहर बूढ़ा ही ना आज तुरंते बैठ ही जाऊ। ऊख, ऊख बिचाए भैया, बेच ले भैया, बेच ले जा। ऊख, ऊख बिचाए हो, बेच ले भैया, बेच ला। रुक जा, बहुत सही जगह आया, ठीक बा। केस भैया, तुसे हमें रोकावत हत क्या? हमरे पूरे पार 12 बिगहा ऊख बोवो, 12 बिगहा गन्ना, ठीक बा? अच्छा। ललकी ऊख, चैलहिया ऊख, नरमकी ऊख और सोड़कहिया ऊख। चाहो जवन ऊख रहा है, हाँ। बस तू बेचा, हम तुरते खरीद ले भाई। लेकिन तोहरे कहाँ बा हो ऊखिया? केस भैया, तोरे ऊख नाहीं का? ई ना जानती, हमार खेत ना देख, हमरे ना बहुत ऊख बा। हाँ भैया, चला जल्दी दिखाओ अपन खेतवा। हम बहुत जानते हैं, हाँ। कहिए से लखत है कि खरीदे ही आवे। अरे यार भैया, हम कहियो गाँव टहर दिया रे, कतौ ऊख मिलत नाहीं बाटे। राजू, तोका हमरे ही आवे चाही, हमार 12 बिगहा ऊख झुरात है। आई तो का बाटी, चला अपन खेत दिखावा। आवा। चला। ये यहाँ तार ऊखिए वाला खेतवा हो। अरे बाबा। जार डारे, कुइयां में जार डारे, कुइयां में जार डारे, कुइयां में जार। अरे यार, चुप रहा तो साला, जाल डाले, जाल डाले। ई बताओ, ई खिसकड़ी करे भी हमें लिया क्या बेटा, हाँ? अरे जार फार के मछरी निकल गई दादा, कुइयां में जार डारे, कुइयां में जार डारे। अरे तो हम बहुत खराब बनिया ही। दू दू लपोटा मारम ना, नाच नाच गिर जात जाबा। अच्छा, ई बतावा, हाँ। तू काव खरीदता, का करे हियाँ आई है? कसम भगवान यार, बहुत चूतिया आदमी है। उतना दूर से साला तू अपने खेते में लिया के आई के अब पूछता काव खरीदता है? अच्छा, तोका हम लिया के आए हैं? नहीं, तोहर बाप लिया के आए हैं। अब नहीं आया है? अरे सरवा, एका समझावा यार, भांगो खाइब का? अरे तो जब आई यहाँ तो दाम काम करबे, हमसे सहे से पूछबे। अरे तो कवन दाम काम करब, जब कुछ पूछबे नहीं करत जात जाबा। ऊख लेता है? नहीं। है? खड़िया लेत बाटी हम। अच्छा, ऊख का करबा? ऊख सेरका बनाऊ। सेरका? हाँ। अच्छा, चला ठीक है, अब तोरे सामने बा हमार मटेरियल, एका देख के बताओ, तू कै रुपये देबा? एका? हाँ। एका देखे के बाद लागत बाटे ने, हाँ। 1 रुपया न देब हम। मतलब तू खरीदवइया ना आई है? काहे नाई खरीदवइया ही? कत्तों को फ्री में ऊख बेचत है? हाँ, के जान तू से दे दिया। नाई फ्री में मिले, तू भागा जा। अरे यार भैया, मजाक करत रहे, बतावा कितना देई? एकर? हाँ। एकर जानते हैं हमरे पूरे पार 3000 रुपये। 3000? हाँ। ई बतावा, कई बेस्सा तोहार खेतवा बाटे, रिस रिस नहन्नी नहन्नी ऊख बाटे, पातर पातर, एक्को कराहा ना निकरे रस। खेते में जिन जाया, केतना बा ऊख ओकर गिनती करबा, उमर बीत जाए। अरे, तोहरी के नाई चिलकांडू अपने आगे पीछे घुमाई था, कुछ पता है? तू कितना देबा, तू अपने खुशी से बतावा। एकर पूरे पार ना? हाँ। हम देब 500 रुपये। 500? हाँ। एक काम करा, नगद दा, 400 तो अब्बे दे, हिला के दे। ठीक, लावा गूगल पे कर देत बाटी, हाँ, हाँ। करा, नगद चाहिए 400। हाँ यार, तुरंत करत बाटी। भेजा। अब पहुँच गया। और सुन ला। हाँ। ई जौन एमन ऊख बा ना, हाँ। शाम तक ना काट के एकदम साफ करिए, काहे से एमन जौन है कल ना हम जोताई के गेहूं बोआउब। अरे तू शाम तक के बात करत बाटा, हाँ। दोपहर पूरा साफ हो जाए ऊख। हाँ, ठीक है। एक ऊख न बचे, एमे पता नहीं लागे ऊख बोआ रहा कि सरसों बोई रही। ठीक है। ठीक है, चल, जा। चला। जा, जा सारे, कम से कम चार पाँच कराहा रस निकरे एमे। जा, जा, 400 रुपये दे के बाटा। खींचे जल्दी, खींचो। अरे भौजी, तू कई पोज मारत हो, अपने कुल फोटो खिंचात हो, हमारे क्यों नहीं खींचत हो? अबे दुइये फोटो खींचू, तब से तोर छाती फाटैले। चला ठीक बाटे, दूसर पोज मारा। हाँ, ठीक बा। संस्कारी बहू बना। अरे संस्कारी बहू ना बना काहे, खूब सुंदर सुंदर ना अच्छा अच्छा पोज में हमार फोटो निकालो, हम अपन फोटो ना अपने बॉयफ्रेंड के लगे भेजब। का कहो हो? अपने बॉयफ्रेंड के लगे भेजब। भौजी तो शादीशुदा हो लेकिन बॉयफ्रेंड रखे हो। हाँ त का करी, हमार मनसेधू 5-5, 6-6 साल परदेस से अउबे ना करी, ना हमरे लगे फोन फकड़ा करे, ना एको रुपये खर्चा पानी भेजे। भाई खर्चा पानी चलावे के लिए लड़के पटावे के परबई करे। चला ठीक है। हाँ, चल। खींचता हूँ। अरे तो यार, ई कुल पोज नाय मारा जाता, ऐसे कहीं खींचा, ऐसे कहीं। ई सब गंवार वाला पोज आटे, स्मार्ट वाला पोज इहे कुल है जानू। चला ठीक बाटे, तोहार बॉयफ्रेंडो देखे ना एकदम पगला जाए। चला। रुकी रहा 1 मिनट। हाँ, चलो। हो गया? हाँ, हो गया। अब एक काम करे, रील बनाई हमार। का? Reel, reel. भौजी देखा, जब से आई यही ना, तू अपन फोटो, रील, फकड़ा कुल बनवावत, लेकिन हमार एको नहीं। एक ही लास्ट हमार रील बना दो, ओकर बाद तहार फोटो खींचब। चली? रुक जा भाई। बताओ। हाँ, चला। भईनी हम बवरिया तोहर नए नए सवरिया दगाबाज लागेला, ऐसे जानी रूपवा निहारा ए बलम हमरा लाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहारा ए बलम हमरा लाज लागेला। सही आई? एकदम मस्त, एकदम जानत हूँ वायरल हो जाए, मिलियन में चला जाए, मिलियन में। हम डालब थोड़ी ना, हाँ? हम तो खाली अपने बॉयफ्रेंड के बरे बनाए ही, उनका इम्प्रेस करे बिना। अच्छा चला ठीक बाटे, हमरो फोटो खींच दे काखे। अपने में खींचबू कि हमरे में? हमार कैमरा सही ना है ना, अपने में तो। अच्छा, चली। मतलब तो हमरे मुँहे पागल लिखा बाटे। का बा? पागल लिखा बा हमरे मुँहे पे। पागल ना, गंवार लिखा बा। अरे यार भौजी, पोज हम इधर मारते तो फोटो इधर खींचत। अच्छा चलो ठीक है, ठीक है, हाँ, फिर से मार। रात हम फोटो ये नहीं खींचब, रह दे। का भा? अरे तो हमार खींचा ना फोटो, का इधर उधर खींचत हो? अरे अबई हम ना कैमरा मिलावत ही, केहर ज्यादा बढ़िया फोटो आए, ओहर खींचब तोहार। एहर मुँह ना तोहार ना जैसे बर्रे दिखाता है। चलो ठीक बाटे, किधर सही आवत है? हाँ, इधर सही आवत है। हाँ, चलो ठीक है। चले? आजा तुझको सीने से लगा लूं मैं। भैया। भौजी, होई रहा है, तू हमार फोटो खींचे के। हमार मन भर गयो तोरे फोटो से। न खिंचवाबू? का करबू तू फोटो? इसे तोके फोटो कौन जरूरत है? आए, हम अपन बॉयफ्रेंड लगे खींचब। तोहर बॉयफ्रेंड है? जब तू शादीशुदा हो, बॉयफ्रेंड रख सकत हू, हम कुंवार लड़की हो, बॉयफ्रेंड नहीं पटाई सकत? अरे सरसैया कचरा नाथ के तोहर झोटिया पकड़ लेई, जौने मनई सरसैया है। हाँ, तोरे सरसैया नहीं हो, मेहरारू के बाटे लड़ाकू। अरे राम हो, खाना खाई लेहे, जाई अब ऊख रखाई, पतोहू के घरे भेज देई। फिन आ जात गया हमार ऊख चोरी करे तू सभे। ए, तोहका हम हरके रहे ना कि हमार ऊख ना बेचाए, तब तू आइके हमरे ऊखिन पसरा बाटा। हम तोसी पूछत हई, के हऊ तू? हमका तू ना चिन्हत है? नाही, ना चिन्हत हई। अरे भैया, बे तबही माँ पतोहिया मिलवाए ना रही हमसे, कहा उखिए बेचाए, तोहका हम हरके रहे ना कि हम अपन ऊख ना बेचब। हाँ, ते अपने खेते में जाना, का करे हियाँ आई बाटू, तब ना आई बेचू। देखा, अब हम ना लेबे, अब हम ऊख खरीद लीन बाटी। अरे, यही हमार उखिया हवाई। ए, केकर ऊख है यहाँ? एका हम खरीद लीन बाटी, आपन ऊख रखावत हई। ये ऊखी के मालिक हई हम। तू खरीदे है या? हाँ। कैसे खरीदे है? पतोहू? कवन पतोहू, पतोहू, ए? एका डाइनिया के हम भेजे रहे रखावे बदे। देखात नाई रे, पता नाई कहाँ गई। ई बतावा, तू कैसे खरीदे है? दो ठे लड़किया रहे, एक बड़ा के रहा, एक छोट के रहा। उन्ने बेचे ना, उन्ने से खरीदे बाटी हम। कवन लड़किया, कहाँ का लड़किया रहन भैया, जवन हमार ऊख बेच देहन? देखा, कौनो गलतफहमी होई होई। जा, जवन है, जहाँ खरीदे हो, वहाँ जा, ई हमार ऊख है। के जाए, के जाए, यहाँ गलतफहमी तोहई होई के होए। उन्हन ये खेते के मालिक रहन, हमें बेच के बाटेन। अरे भैया, मालिक हम है, बोलाई, बोलाई गाँव के मनइन के बोलाई। गाँव के बोलावा, चाहे विदेश के बोलावा, आ केहू डेरात थोड़ी बाटी हम, अब पैसा दीन बाटी। अरे भैया, हमार खेत है, हमार ऊख है। हम का करी तहार आइया, हम का करी? त हम का करी, तू खरीदे है या? हाँ, हम का करी? हमार हम एको तोरे न देबई। होय, जेकर पैसे देबो, बस जाओ हिस्सा अपन ला। कैसे ना तोरे देबू, हैं? तोरे बाप के दम बा, देखित ना तोरे देई। अब पैसा दीन बाटी। हाँ, तो पैसा दीन है, हमका नाई दीन है, हम पहिले तोहका मना करे रहे, हम अपन ऊख ना बेचब। ए, देखा, ऐसे हम ना जा पाई। तब कैसे जाबा? देखा, हम जितना दीन बाटी रुपयो, ओकर डबल लेबै। ए, 3000 दीन बाटी, 6000 लेबै। अगर पैसा ना दे पाओ, अपन पूरी ऊख काटब, तब जाबै हम। अच्छा, हमारा ई पैसा हमहिन तोहका उहो डबल देई? डबल दा चाहे तिबल दा, जब तक पैसा ना देबू, तब तक आपन ऊख ना छोड़ब। नदी के गाड़ू, यहीं बैठे रहा, हम पता कई के आवत है, कवन दहिजरा के नाती बेचे से। जा, जा, जा। माई के कह के गई है ऊख रखावे के। माई का जनी कहाँ चौड़रा मारत हइन हो, ऊखी खेते में इनकर पता ना बाटे कौने देश से बाटी हैं। हमरी सास जैसे जहर के पुड़िया, देखतई त जीव जरी जाई, ऐसन सासू नाही। अरे देखतई त जीव जरी जाई, ऐसन बुढ़िया नाही। का अम्मा? ई का होत बा? हियाँ, हियाँ, हियाँ का तोय करत बाटे? अरे अम्मा, लैट्रिन करे आई रहे नहीं खेतवा में, त हम देखत रहे मोबाइलिया में कि मने मुँह में सरसों उरसों त नाहीं लगी बा। एक झउआ खाबू, खाद की सांस ना लेबू। 10 मिनट कहे खेते में रहा, हम घरे से आवत ही खाई के, ओतने में तहार पेट पिराइला, मुँह छोड़ के चली आओ। अरे, इतना टाइम नाहीं लागत खाना खान, जितना तू लगाई दू। हाँ, तो तू हियाँ का करत बाटू, बतावा? बताओ, तई निपटई आई रही, अब तोहे काऊ बताई हम? तोहका इतना देरी लागत निपटई में? अबे, अबे की है, हमें ज्यादा से ज्यादा 5 मिनट भा होए। 5 मिनट भा है? हुआँ जवन है, आपन ऊख ना का जानी कवन बेच देहेस। अच्छा, हे, तई त ना बेचे रे? पागल हऊ का, ऊख बेच देहेस कौनो? हाँ। तो पैसा दा हमका। हम जो पूछ रहे, तई त ना बेचे? अरे अम्मा, हम का करे ऊख बेचब? अबे हमका थोड़े देर भवा आए, तब से ऊख के बेच देहेस। अरे, उहइ सुबेरवा जवन मनइये तई लिया के आए रहे करिए बंगना, उहइ अपने खेते में ओलरा बा, कहत बा कि ऊख हम 3000 के खरीदे है, जब तक 6000 हमका ना देबू, तब तक तहार ऊख ना छोड़ के जाबई। ऊ कहत बा कि हमार ऊख है, हम खरीदे है, एकर जवन है मालिक दूसर के ऊ है। इतना बड़ा खता के कैसे का जोन आपन ऊख बेच देहेस? का जानी के कहत बाटे कि दू लड़किया आए रहन, एक ही लंबा के बड़ा के बाटा, एक ही छोट के बाटा ही। अरे अम्मा, ई तो बड़ा गड़बड़ होइ गवा, आपन सके ऊख बेच देहेस। ल्या, भेजा बिटियन खिया खूब झूढ़ी, तिलवा, लेड़ुआ, गोलैया भेजा, नहीं भेजा। तू तो नौ ये नौ चाहता बिटिया ही खिया ना। भेजी। तू तो ये चाहता ही रहू ना कि जहिया हम अपने बिटिया खिया कुछ ना भेज पाई। देखा काकी, खाए पिए वाली चीज रहे, गाँव के जवन लवंडा बेटहनी मांगत रहन, तो एको ऊख छुआई नाहीं देत रहू। ई खातिर ना पता न कौन बेचिन दे। हाँ, बेचिन दे। उ तो जब तोहार रहे ना, तो मांगे आओ तो देबू खूब। अरे काकी, खाए पिए वाली चीज है, अगर इतना दे देबू, तोर घटी छूटी ना जाए, छुन्नी ना छाई जाए। अरे हे अम्मा, हियाँ लड़ाई झगड़ा जिन करा, चला पता करी गाँव कौन मनई ऊख बेच देहेस आपन, चला। आवा। बतावा ला कजनी के नाजायज फायदा उठाई लेहेस। ए भैया, नजनी के हमार उखिया पूरा बेच लेहेस, कजनी कौन दहिजरा के नाती। हम जानित है। के बेचेस? 500 रुपया तो बताई देब। 500 रुपया? और का? हे भैया, आए अब हाँ घर से लाई लीजिए, पहले बताई दी के जब आओ वहाँ घर बताई दे। ए भैया, अब हाँ हम तोहका ना फोन पे करवाइ देब 500 रुपया, कसम खाइ कहत, बस तू एक बार बताई दे। उधार वाला काम। अरे हियाँ कहाँ ले खेत में पैसा लेके टहरत ही? रुक, हम देत बानी। पक्का बताया तो ये लोग ने। जल्दी निकल तू। चला। चला। ए भैया, बताइ दे के उखिया बेचे बा, कैसन रहन, केकरे घरे के रहन हा? हाँ, जल्दी से बताए भैया, जाइए ओका हमसे पकड़ के धइल लतिया। भैया, अरे, दहिजरा के नाती कहाँ गवा? हमार 500 रुपया लेके गवा हमार। कौनी ओरी गया, दिखात नहीं रे। ओहरे लौटे होए। अरे हे हैजा गाड़ू।